अरे, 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 रुका रहा, रुका रहा, सुनावत ही यार, तू सही तो जाने पावत है तो एकदम जी नोच लेत है। रुका, सुनावत ही। हाँ, तो सुना एकदम फर्स्ट क्लास के बनवारी पांड़े का शायरी। हाँ, तो सुना। अरे, मुझको तो गर्मियों ने मारा, सर्दियों में कहाँ दम था? का रे सुखवा, सत्यनारायण भगवान के कथा चलती है का? मुन्न मारे बैठा है, शायरी चलती है। बोल सारे, वाह वाह, वाह वाह। बोले बे, तबे तो सारे आगे बढ़ब। लखत ही सार बोले, सार बोलत नाहीं है। सारे बोल, वाह वाह, वाह वाह, तबे तो आगे बढ़ब। सार सुने बैठा है। अरे भैया, वाह वाह, वाह वाह, वाह वाह, क्या गजब, क्या गजब, क्या शायरी है, वाह वाह, वाह वाह। अरे हाँ भैया, वाह वाह, वाह वाह, मजा आ गया, मजा आ गया, आगे बढ़ाओ, आगे। अरे मुझको तो गर्मियों ने मारा, और सर्दियों में कहाँ दम था। वाह वाह, वाह वाह, वाह वाह, मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया, वाह वाह। अरे मुझको गर्मियों ने मारा, सर्दियों में कहाँ दम था। अब मेरे बाबू ने मुझको मारा वहाँ, जहाँ पानी कम था। वाह वाह, वाह वाह, क्या शायरी है, वाह वाह। हाँ, यह सुनावत है बनवारी भैया। हाँ, रहा दे भाई, गजब शायर रहा तू। हाँ, चल दूसर सुन, दूसर सुन। हाँ, एहमन मजा ना आई, हम जानत ही। हाँ, दूसर सुन। अरे नहीं भैया नहीं, अब मजा आई, बहुत बहुत मजेदार रही, बहुत मजेदार। हाँ, तोहका भैया हम एक बात बताओ भूल गए। एक शायरी फायरी छोड़ा यार। कहत ही अपने राम दयाल आए हैं, राम दयाल मिसिर, खिरबिंजी वाले, तरबूजा वाले, अरे जौन तरबूजा लगावत हैं 2 बीघा में, कहत ही उनके टूटत है खरबूजा, चल आवा चली जाए। का कहत हा, पुत्ती ललवा? हाँ, तहार का मतलब है रे सुखवा? टूटत है तो सारे जाई हम तोड़ाई? का करी हम? अरे बनवारी भैया यार, हमार मतलब ना समझत हा। हमार मतलब है कि एकदम इरादा एकदम साफ कर लिया। चला आवा चली जा, रास्ता एकदम खाली है। हाँ, उठावा झोला, बोरी लिया, चला आवा चली जाए। तरबूजा तोड़ तोड़ के रखा है, गाहक खाना खाए, हम देखे रहे। चला आवा चली जाए, उठाए लावा जाए, गर्मी के सीजन आइ गया है, दबाए के खावा जाए कि अब पूछत हा तोड़े के। का बात करता है यार बनवारी भैया यार, पुत्ती ललवा, कैसे प्लान है, झकास है नाय? तोड़ तोड़ हुआई रखे हैं, चला आवा उठाए लाई, तोड़ाऊ के न पड़े यार भैया। का कहत हा? जैसे कहा वैसे करी। तोहरे शायरी में तो दम रहा नहीं, लेकिन तरबूजा में हमरे बहुत दम है। सारे तहाय हम सारा मैटर समझ गए, का मतलब है तहाय साफो साफ। तू सारे चोरी चकारी के बात करत हा। सारे अबे ओह दिन चोरावे गए रहा सारे चना, लाठी लाठी मार खाए रहा। तीन-चार दाँव सार चोरी करवाए है, हमेशा पकड़ा गई। अब हम कहूँ जा सारे भट्ठे में जाई तरबूजा, खरबंजी, खरबूजा, हमका ना खाए का है। सारे तोहरे चक्कर में अब भैया हरे के सामने कितनी बेइज्जती होत पता है? सब जने दबाई कमेंट करत हैं, बनवारी पांड़े चोर, बतावत हा सारे, अब बेइज्जती करावत है हमार, हम कतहूँ न जाब। अरे का यार बनवारी भैया यार, कैसे बात कर रहा यार तू? तू हमार बेइज्जती करत हा? अरे हम एका चोरी चकारी थोड़ी बात करत ही। हमार मतलब यह है कि तू जाब्या, अल्लाह के उब्या, सब जने खियौब्या। हाँ, हमसे कितना आशीर्वाद दे तोका पता है? भैया का कौन आशीर्वाद दीन जे खियावे के बाद, खाए के बाद कौन आशीर्वाद दीन जे? हम कहत ही जौन तोहरे पास सबसे तगड़ा होए, उहे बनवारी भैया के द्या। हाँ, तो बनवारी भैया उठ जा, दिखा दे अपने अंदर के बनवारी पावर। हाँ, दिखा दे बनवारी पांड़े का का कह सकत हन। जा, जा जल्दी से दुई खरबंजी उठाए के लेके आवा, तरबूजा खावा जा यार भैया। हाँ, बनवारी पांड़े जिंदाबाद, बनवारी पांड़े जिंदाबाद। हाँ, अब देखा बनवारी पांड़े कितना सबके ऊपर उपकार करत हैं। गर्मी के महीना में देखा पता, चोरा चोरा के तरबूजा खियावत हैं। बनवारी पांड़े जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ, कौनो सारे देखा तो ना है, हाँ? कहू भैया, केहू देखा तो ना है? चोरा ले चली। हाँ, सुखवा सारे आए नहीं, हमका सारे अकेल भेज देहेन, चढ़ा देहेन हमका चना के झाड़ पे। जा बनवारी, बनवारी भैया के जय जय सारे कह के भेज दीन हा, बलि का बकरा हमका बनाई दीन हा। अरे राम हो यार, फंस गए का? सारे कौनो आउतो हुई है तो अबहिन मार पीट होए लगे। सारे हमहिन का मर गए। सारे चपिहे ओन्हन, फंसा दीन हा हमका। गलती करे यार आए के। अरे राम हो, फंस गए का हम? कौन वाली ली? ई वाली ली कि ऊ वाली ली? इतनी बड़ी बड़ी है का, कैसे जाए, हमरे समझ के बाहर है यार भैया। एक तो इतनी बड़ी बड़ी है, सुखवा सार कहे आज दो तीन खिलावे का, हमसे सारे के एक खिना जाए। इतनी बड़ी खरबिंजी है, कैसे लाई जाई ये का? कुछ बोरा ओरा लाइन ना ही यार, लागत है एको न जाए पाए का? सारे के दाएं बाएं केहू देखातो ना है कि कह दी लई चला भैया एका तई के घरे पहुंचा द्या। सारे के केहू देखात ना है, सुखवो सार ना आइस, धोखा दई दी साला। कहिस लइके आवा बनवारी भैया, हम चक्कू और लइके आवत ही पानी। सार पता ना कहाँ चला गवा। अब ये का आखिर हम कैसे लइ जाई यार, हमरे बस के बाहर है यार भैया। का बताई यार, लौट जाई का सारे का, खाली हाथ लौट जाई का? अरे भैया यार, तनिक लेट होइ गए यार, लेट होइ गए। तनिक वही पुत्ती ललवा रोक ली। आ गया ही भैया, चला आवा चली जाए, लइ चली जाए। केहू है नहीं, रास्ता एकदम साफ है, सब गा हैं खाना खाए। चला आओ, उठा ले चला जाए कि काहे लखत हा? चला आओ चली जाए। चला, चला, चला भैया, जल्दी चला। हाँ, तो सुखवा कै ठी लइ चलबे? सही करे सारे आइ गे। धीरे धीरे बोल, कै ठी लइ चलबे? पाँच ठी लइ चली का? पाँच छह ठी चल उठाओ। उठाए के धइ ले, भर सारे ही कुर्ता के जैकेट में। सारे ये का उतार ला जैकेटिया, इही में भर ले। हम देखत ही, देखत ही केहू आए तो तुरंत हम बोलाउब। जल्दी जल्दी भर, जल्दी जल्दी भर। केहू देखत नाहीं है। सारे जल्दी भर। हाँ तो भैया हम से चलत ही, ये का जल्दी जल्दी भरत ही, भर के चलत ही घरे, अब मिला जाए घरे, ठीक है, चलत ही, भर सुखवा जल्दी चल, जल्दी चल सारे, नहीं तो केहू आइ गे तो सारे डंडा डाल दे, जल्दी भर।